अरे भाई छटंकी पार्टी, नमस्कार, नमस्कार। कहाँ जा रहे हो भैया? अरे इस बार जो चुनौवा होए है प्रधनिया, तोरे लोग हमरे ही सपोर्ट में रहो, हमरे नारा लगावे के है, समझो कि नाई कल्लू? आए गोपाल, ये जाने रहो। ए लल्लू, हमरे जो ना नरवा लगावे के है, जाने रहो। हाँ, वो गजेड़ी प्रधान के नाई नारा लगावे के है, राम भरोसे के लगावे के है, राम भरोसे के। हम भरोसा तोरे लोग के जीत के दिखाई। राम भरोसे का कइली है हो? इस सबसे मतलब नहीं है। आज तक केहू भरोसा जीत पाए बाटिन? बीएससी पास हैं। हाँ? हम पढ़े लिखे हैं। हम इन तीनों की तरह जोन ई गजेड़ी प्रधान कइली तोहरे लोग के, और बातों पे हम नहीं आने वाले। तुम ये बताओ, हम लोग नारा प्रचार उसी का करेंगे जो विकास करेगा, जो हमारे गांव का भला करेगा। तुम अपना कोई काम बताओ कि तुम लोग जो है क्या करोगे? कौन सा गांव के लिए कल्याणकारी योजना लाओगे? बताओ, कौन सा क्या काम करोगे? गांव के भलाई के लिए क्या करोगे? कौनो चीज के हम पिए हुए के कमी छोड़ी थे? लोगों का प्रचार करेंगे। बताओ, पूरा कह देना सारे को, जोन है दशरथवा के जोन भट्ठिया बाटे, ओका फ्री के है और, हाँ, जाए ले लो एक एक पैक, एक एक बोतल उठाए उठाए लियो, हाँ? कोनो कहूँ दिक्कत है कब्बो क्यों, हमार नाव बताई दियो, हाँ? केकर नारा लगावे के भाई बताओ, हाँ? बताओ, तीसों दिन के हम ही तो बाटेन, यहाँ जाए तोहार भरोसा जीतत हिन, हाँ? ई गजेड़ी जोन प्रधनवा बाटे, ई जोन काम आई जाई, उ क्यों ना आ पाई? एकदम सही कहो बचवा, हमार नाव राम भरोसे है, हमरे ऊपर भरोसा किए रहो, हमें अब की चुनौवा जिताए दो। ई तोहार जोन सड़किया है, नलिया है, ई जोन भी समस्या तोहरे लोग के रही, ई जाने रहो, एका पूरा से दूर हम कराए देब। बस अब की चुनाव में तोहरे लोग हमार सपोर्ट कर दा। एका हम जान लो, हम तीसों दिन के हैं तोरे लोगन के। कब्बो हमरे लगे आए बाटो, एक्को शीशी मांगे हो हम नाही किहे हैं? बताओ तोरे से करे कल्लुआ, बताओ, कब्बो नाही किहे हैं? ई तो गजेड़ी प्रधान आप सही कहलो, एकदम सही कहो। हम तो भाई जब जब गए हैं तोरे लगे तो तू हमें बोतल दे दियो हो। तब तक, यहाँ तक कि हमें तू इतना पिया दियो है कि घरे आए के बाद हमार मेहरारू हमें खूब लतियाई। लेकिन लतियाई तो भाई लतियाई, लेकिन जब भी हम तोरे लगा पहुँचे हैं, तब तू हमें दरुइया बोतल गया, एक मांगे नहीं तो तू दुई दिए हो। और तोहसे बढ़िया कोनो प्रत्याशी नाई मिल सकत है, तो हम दावा के साथ ठोक के कहित है। तुम लोग तीनों अनपढ़ जाहिल गंवार हो, ठीक है? तुम लोग दारू पे, शीशी बोतल पे बिक जाते हो, हैं? अपने गांव का भला विकास नहीं देखते हो कि बताओ, ऐसे कैंडिडेट का चुनाव करो जो गांव का विकास करे, हैं? जो गांव के लिए सोचे, गांव का भला करे, हैं? और तुम लोग जो है दारू पे बिक जाते हो। छी आती है, छी। तुम लोग कैसे जाहिल गंवार हो, हैं? बताओ, राम भरोसे जी, आप बताइए, क्या कर सकते हैं? गजेड़ी जी, आप तो दारू ये सब पिलाएंगे, गांजा पिलाएंगे, हैं? आप गांव के बच्चों को बर्बाद करते हैं। आपको कौन सपोर्ट करेगा, बताइए? मेरे जैसे पढ़े व्यक्ति जो युवा हैं, वो तो सपोर्ट आपका नहीं करेंगे, बता दे रहे हैं। देखा बचवा, तोहरे सपोर्ट करे से एक वोट से हमार कोनो प्रभाव नाई पड़ी, ठीक है? ये गौवा में 70% तो हमसे दारू बोतल लई जाथिन, 100 में 70 मनई हमसे दारू बोतल लई जाथिन, और जौन कुछ बचत हिन, वो गांजा लइके जाथिन, भांग लइके जाथिन। तो बताओ, तोहरे 10-5 जने पढ़वैया, हाँ, हम्मे हरावे आहो चुनाव में, काल के बच्चा आहो हम्मे हरावे, हम्मे सिखावे आए बाटो, हाँ? जौन हम कह देबे इन्हन के लिए, हाँ, उ राम भरोसे जिंदगी में ना के पइहें, जिंदगी में। सही कहो गजेड़ी, तू एकदम सही कहो। जौन तू कह लेबो, वो हम जिंदगी में ना कह पाए। तू गांव के लौंडन के लुक्खा बनाए देत हो, हाँ, लुक्खा बनाए देत हो, पियक्कड़ बनाए देत हो, हाँ, बर्बाद कर देत हो। इन्हें पढ़ाई लिखाई, किताब कापी दियावे के अलावा तू इन्हें सिगरेट, बीड़ी, गांजा, भांग, इहे कुल दिए थे यार, ठीक है? तो तोहरे यस तो हम कब्बो ना कह पाए, भले हम चुनौवा जीती और चाहे हारी, लेकिन हम अपने जो है, हमारा जो कर्तव्य है, हम उसी पे टिके रहेंगे। एका तू जाने रहो, हाँ, और हमें नाई चुनाव उनाव जीते का है, लेकिन हम कभी तो इनके लोग के गलत रास्ता पे नाई हम ले जा सकित है। कोई बात नहीं, कोई बात नहीं राम भरोसे जी, हम आपके साथ रहेंगे, हमारा एक ही वोट रहेगा, लेकिन हम आपके साथ रहेंगे, क्योंकि आप जो है गलत कामों का सपोर्ट नहीं करते हैं। आपको लगता है कि हाँ, शराब पीना, जुआ खेलना, भांग गांजा खाना, ये सब गलत बात है। और हम जो है कम से कम आप कह तो रहे हैं, भरोसा तो दिला रहे हैं कि हम सड़क के लिए, नाली के लिए और जो भी गांव की समस्याएं रहेंगे उसके लिए हम काम करेंगे। हाँ, कम से कम आप कह तो रहे हैं। और ये तो अभी प्रधान भी नहीं रहे हैं, प्रधान भी नहीं बन पाए हैं, ये पहले गांजा, भांग, शराब, इससे वोट खरीदना चाह रहे हैं। ये बताइए, मैं तो इनके साथ नहीं रहूंगा। हाँ, ये तीनों लुक्खे जो हैं, ये रह सकते हैं, लेकिन हम तो इनके सपोर्ट नहीं रहेंगे, हम तो आपके साथ रहेंगे। अरे गुस्साओ ना, गुस्साओ ना भैया, अरे हम तो अजमावत रहे, अबकी हमरो लोग सोचे रहे कि गजेरी प्रधान जौन है गांव भर के लड़कन के गांजा पिया पिया बर्बाद कर दिए हैं, ठीक है, तो हमरो लोग सोचे रहे कि इनके मन में का बा है, यह नाते हम लोग तो ऐसे बोलत हैं, अजमावत हैं, इतना नासमझ भी नाहीं है, ठीक है, कि जे हमार जीवन बर्बाद करत बा, हमें शराब पियावत बा, गांजा पियावत बा, अच्छा रास्ता नाहीं दिखावत बा, वो हमार का भला करी? ए नाते इन्हें तो भैया सपोर्ट नाहीं करब, तो हम तो ऐसे गजेरी प्रधान के खाली खाल मजा लेत रहे, समझो प्रधान जी, तुम्हरे साथे हमरे लोग सपोर्ट नाहीं करब, गलत के साथे नाहीं रहब। शराब पीना गलत बात है, जुआ खेलना गलत बात है, भांग खाना गलत बात है, कोई भी नशीला पदार्थ खाना गलत बात है। और आप जो है इसके बल पे जीतना चाह रहे हैं चुनाव, तो आप नहीं जीत पाएंगे, इसको समझ लियो।